मस्त मस्त किड्स, नक्कू और सिक्कू का कार्टून। बाबू, हमें मारत ही है, हमें मारत ही है, देखा बाबू, मारत ही है। चुप रहा, नाहीं तोर घेंघवा रेत दिए बाबा, हथिवा ले ये था हम। चुप रहा, नाहीं तो आइ गया तो मार डार दुनो जनी का हम। 10-10 थरिया खाए के घरइन में नौटंकी करा, स्कूल तो जाक नाहीं ना। और किताब खोल के दुनो जनी दुइ दुइ अक्षर देख लेबू तो पगलाई जाबू। दिन भर टीवी देखा बस। 4 महीना का स्कूल बंद होइगा भैया, सब गधारे पगलाइ गे। कापी किताब के कुछ अते पता नाहीं, सारे कहाँ फेंक देन। और को कंट्रोल में नाहीं है सारे, दिन भर नवानी करी हैं। अक्को सारे कहा सुना नाहीं मनते। बाबूजी, गोड़ लागा तानी। खुश रहा बच्चा, खुश रहा। अब बाबूजी हमें पहचाना गवा कि बस आशीर्वाद दे दीन गवा। बगैर पहचान के मने के अगर आशीर्वाद दिया तो का कम लागत है या बिल्कुल ही ना लागत। अगर पहचान के, जान के आशीर्वाद दिया मनई का तो ओकरे खूब लागत है। और साले तैका काहे न हम पहचानब? बचपन में तैका हम सिए है, खिलाए है, टहराए है, और तैका हम न पहचानब? त सिकुआ तो हो। अब बाबूजी, अगर आप हमें पहचानत हैं, भुलाने ना, तो आपके हम पाँव लागतानी। अब अच्छा सिक्कू, चाहे पैलगी करा, चाहे गोड़लगी करा, दुनो बतिया एक्का आए। अब बाबूजी, 22 मार्च से लेके कल तक हम बैठा रहेन घरे, वही में हम सब कुछ भुलाए गएन। पाए लागी, गोड़ लागतानी, नमस्ते, गुड मॉर्निंग, गुड आफ्टर, सर जी, आचार्य जी, सब कुछ भुलाए गएन बाबूजी, सब कुछ भुलाए गएन। यहाँ तक बाबूजी कि हम टॉयलेट बाथरूम करब भुलाए गएन। साले तू 5-6 महीना स्कूल का नाहीं गया, वही में तू टॉयलेट बाथरूम करब भुलाए गया है। चड्ढे में टॉयलेट बाथरूम का मारता है। अब बाबूजी, इतना भुलाए गा है हम कि टॉयलेट बाथरूम चड्ढे में का मारी। आखिर तो कौन मेल भुलाना हा तू? अरे भुलाए का मतलब ई भवा कि स्कूलो में रहत रहे तो बेवजह चला जात रहे टॉयलेट बाथरूम, टहरे घूमे की ताईं। लेकिन जब से घरा बैठे न, तब से जब वजह रहत तबे जाई थी टॉयलेट बाथरूम, बेवजह ना जाई तो। अच्छा बच्चा, तोहरे कहे का मतलब ई रहा, अब समझन हम। हाँ, ई मतलब तो रहबे की, लेकिन एक और मतलब बा। ई बतावा कि गुड़िया कहाँ है? काहे बच्चा, गुड़िया से तोहे कौन काम बा? अब आखिर 22 मार्च के बाद आज हम स्कूल जात है, तो गुड़िया न चली हमरे साथ स्कूलवा? नहीं बच्चा, स्कूल तो जरूर जइहें, स्कूल काहे न जइहें? आखिर 5 महीना बाद स्कूल खुला बा। रहिया, हम बुलावत है। गुड़ियवा, अरे ओ गुड़ियवा। का बा बाबू? अरे या बाबू के माई, जल्दी से तैयार होई के आओ, सिक्कू आए बा तैयार होई के स्कूल जाए के ता। तू के स्कूल जाए के बा? हम बाबू के माई ना होई, बाबू के बिटिया होई। अरे जौन कुछ तू हा, हइये हा, तैयार होई के आओ, स्कूल जाए के ता बस। ठीक है, आवत है। अब स्कूलो जाए के पड़े, एक और नौटंकी शुरू होई गए, छुट्टी मिली रही कहिए से। अच्छा दादा, एक चीज हम देखत हई, महसूस करत हई कि मार्च से लेके अब तक बहुत कुछ बदल गा। हाँ बच्चा, बिल्कुल, बिल्कुल बच्चा, मार्च से लेके अब तक तो बहुत कुछ बदल गा। अब आप के देख लिया, लॉकडाउन के पहले आपके दतवे बहरे निकरा रहा, अब आप पचहा होई गे, आपे बहुत बदल गे। अब अच्छा सिक्कू, चाहे कहा दतवा बहिरवा निकरा बा, चाहे कहा पचहा है हम, दुनो बतिया एक्के आए। अब आपका हम बताएं ना कि लॉकडाउन में हमारी याददाश्त बहुत कमजोर होई गए, हम बहुत कुछ भुलाए गए घरा बैठे बैठे, लेकिन एक चीज याद बा हमें। आखिर कौन चीज ना भुलाना बच्चा? पहाड़ी दादा जयराम, तोहार मछिया 100 ग्राम। मजा आई गया हमका। चुप साले। अरे दादा रे, हम तो डराई गए, इतना तेज डांटिन आप। और साले, जब तू डांटे वाली टहल करबा, डांटा न जाबा। पता न कानी कहाँ मरी गे गुड़ियावा, आवत ही ना 10 घंटा से। कानी कितना समय लागत बा ओका तैयार होए मा। जल्दी आवे, तैयार होई के जा दोनों जने स्कूल। का बस तू दिमाग खाए हा एकदम, मारे पागल बनाए दिया इतनी देर में हमें। गुड़ियावा, अरे गुड़ियावा। का बा, मार गोहार लगाए हा? थोड़ी कौनो टहल करे लागा, 2 मिनट लेट होई जा, चिल्ल गोहार मचाए देबा एकदम छोट बड़े के धारक ना है। अरे आखिर कौन टहल करे लाग रहे हो तू, जौन तुहे इतना लेट होइ गवा? स्कूल जाए के ना मन बा का तोहार? खैर बतिया यहू सही कहा था, लेकिन टहलिया ही ना करत रहन हम। तब कौन टहल करत रहे हो? लेटरिन में बैठी रहन, हमरे पेटवा में गैस बन गए रही। गैस बनबे करे, ऐसे ती चारों तरफ नेवता अफरात बा, जहाँ मन कहे तहाँ खा, जाई दा मन कहे ताई दा खा, कचर कचर पूड़ी सब्जी खा। तो आखिर गैस न बने त का होए? गैस बने, बम गोला फाटे। का बाबू, का कहा था? थोड़ी जोर जोर कहा ताकि हमरे सब सुन ली, हमरे सब सुन ली तो पाप ना हो जाए। अरे हम यह कहा थे कि तोहे दुइ जने जा स्कूल, अब लेट न करा। सिकुआ। हाँ बाबू, हाँ, जाती स्कूल, जाती बाबू, तुरंत जाती बाबू। चला, मना त ना कहत बा, लेकिन चला। चला, एक जनी त गई महारानी स्कूल, एक जनी तो पीछा छूट, हमें एक जनी यहाँ घरे नाक पोटा लगाए, उनका कहाँ भेज दी? उनका हमें उमरिये नान कहूँ भेजे लायक। अहो देखा, जानो आज हम अकेले रहब और केउ ना आए का? और अकेले अगर रहब हम तो बहुत बुरे फंसबे। मक्कू भैया राम राम। राम राम ना सिक्कू, नमस्ते करा, नमस्ते। स्कूल आया हा, कौनो खेते में ना आया गन्ना की। अरे मक्कू भाई, हम 6-7 महीना घरे बैठा रहे ना, वही में हम सब कुछ भुलाए गए। हमारा दिमगवा ऐची पैची हो गया। हाँ ठीक है, अपने अपने स्थान पर बैठा, अब बस सही हो जाए। अब मक्कू भैया, जब तक मास्टर ना आवत है, तब तक हम मास्टर वाली कुर्सिया बैठी? हाँ बिल्कुल, बिल्कुल बैठा तू। आखिर चाहे मास्टर बैठे चाहे तू, बतिया एक्के भई ना। स्टूडेंट और टीचर में क्या अंतर है? ठीक है भैया, ठीक है, जब तू कह दिया तो जरूर बैठब हम, और चाहे न बैठित हम। हाँ हाँ, बैठा फिर। हाँ हाँ, बैठा था, शुभ काम में देरी बिल्कुल ना है। का हो सिक्कू, तू एकदम मुंह लटकाए बैठा, आखिर का बात है? छुट्टी के मजा बढ़िया से ना पाया का? छुट्टी के मजा हम बहुत बढ़िया से पाए है, यही का मुंह लटकाए है। जब छुट्टी के मजा तो बढ़िया से पाए हा, तो आखिर मुँह काहे लटकाए हा? अब जौन मजा घरे रह के गलछर्रा उड़ावम बाय, कुलाचा मारम बाय, उ मजा स्कूल आम थोड़ो बाय, उ मजा पढ़म थोड़ो बाय। अब घरे रह के कुलाचा मारे के हमार आदत पड़ गए बाय, मौज मस्ती करे के हमार आदत पड़ गए बाय, मौज ले के हमार आदत पड़ गए बाय। अब पढ़े में हमें बिल्कुल दीदा ना लागत, मजबूरी में स्कूल आई बस, यही टाइम मुँह लटकाए है। आ समझत है सिक्कू भाई हम तार दुख दर्द, समझत है हम तार दुख दर्द, बहुत बढ़िया समझत है, लेकिन का करबे करी, अब स्कूलवा खुल गवा तो आवे परबे करे, चाहे नीके आवा चाहे बेकारे आवा, बाकी पढ़न तो हमरो दीदा ना लागे अब इतना जल्दी। उहे हाल हमरो बा गुड़िया बाची। घरा रहन हम बहुत मजा लिहन, बहुत मजा लिहन हम 8 महीना मा। सुबेरवा 8 बजे निकली, संझवा के 8 बजे आई। दिना भ कुलाचा मारी, गली गली भंचा करी, गाँव गाँव भंचा करी। दिना भ धुरियम खेली, कंचक गोली खेली, ओई धुरियम लपेटा करी हम देहियम धुरिया। धुरिया उड़ाई सबके ऊपरा। बहु मजा लिहन हम, बहु मजा लिहन। अब पढ़म दीदा कैसे लागी इतना जल्दी? फरी हम मारत रहन, कुलाचा हम मारत रहन। तू काहे फरी कुलाचा मारत रहा? तो और कोनो खेल ना बचा रहा का? आखिर हमइन तो तुम्हें सिखाए रहन, फरी मारब, कुलाचा मारब खेला है, तो हम ना खेल सकित का? सभी लोग ध्यान से सुनो, हम एक ठी नए नए खेल के खोज के है। अरे बताओ, बताओ, जल्दी बताओ, खेल का नाम जल्दी बताओ, खेल कैसे खेला जाएगा, जल्दी बताओ सिक्कू भाई, जल्दी बताओ। यही शुरू कर दीजिए खेल, कौन दिक्कत ही है? ये देखिए, ओक शामिल कर लीजिए खेल में। भेड़ी गोटी में लुकाए के आइस पाइस खेलब, बहुत बढ़िया खेल बा, बहुत मजा आवत है। हम तो लास्ट के एक महीना खूब खेलन, खूब मजा लिहन भेड़ी गोटी में लुकाए लुकाए। और एक चीज और, भेड़ी गोटी खुशबू हमें बहुत बढ़िया लागत रही, एकदम मन पसंद हो जात रहा, पूरा परफ्यूम फेल रहा ओकरे आगे। बे यार सिक्कू, ई कौनो खेला है? उससे ज्यादा मजा आवत है जहांगिया बंडी पहन के भेड़ी के ऊपर चढ़ के सियर पैपिया खेलब। कहियो खेल के देखा तब जाना कितनी मजा आवत है। यस का जनबा तू। हो, हो। मक्कू भैया, तू ना बतावा हमें, तू हमें कुछ न बतावा। हम सब जानत हई कि भेड़ी के ऊपर चढ़ के शेर पैंतिया खेले में कितनी मजा आवत है। सभी बच्चे कान खोल के नाक बंद करके सुनो, सरकार की तरफ से सूचना है, कोरोना महामारी अभी थमी नहीं है, इसीलिए स्कूल की छुट्टी एक महीने और बढ़ा दी जाती है। अभी सभी बच्चे अपने अपने घर जाओ, मौज मस्ती करो, खेलो कूदो और सेफ्टी का ध्यान रखो। चलो।